अरे हे अम्मा, देखा साड़ी लाई ही, तोका देखा कौन सा पसंद है, लइ ले तू, तो ओकरे बाद सबका देई। अपने मेहर हरे का सोने के गहना लेके आए हैं, हमरे खातिर दुइ ठी साड़ी ले आए हैं, दुइ पल्ली के। पता नहीं का करब साड़ी हम। अम्मा रे देखा, हम थक जाते ही, जल्दी देख ले मोर। का बाटे? तनी के शांति से आए के खाए पी के बैठी ही तो परेशान करे पहुँच गए सब। अरे अम्मा, काहे गुस्सात ही? का बात है? और दतुला बहिनी कहाँ गई अम्मा? उन्हों बुलाइ ला, उन्हों पसंद कर ले साड़ी, इतनी लाए ही, जौन मन का तौन लइ ले, ओकरे बाद उनके भौजी हरे के देबे। हाँ, काहे नहीं, हमार बिटिया तो है, हम और हमार बिटिया 2 रुपया का साड़ी पहने खातिर, पर मेहरारू खातिर तो भारी भारी लेंगे, भारी भारी चीज। अरे कतो गए होए, हमका का पता कहाँ कौन गए हैं। अरे अम्मा, ए अम्मा, सुन, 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 सुन। अरे का भा रे दतुली? अरे जानती अम्मा, छमकू के माई आ रही, तोका पूछत रही। का अब हमका का पूछत रही रे, कौन काम है? अरे कुछ ना, उनके बेटौना शायद घर ओर ले है, तो वह पूजा उजा करत है, तो वही बरे तोका बुलाए है। अच्छा ठीक है, फिर चली जावे, तो का है। अब भैया अरे कहाँ जात है? साड़ी उड़ी बेचे लागे का? अब एका बेचे पे का? बम्बई ना जावे का? अरे दतुला बहिनी, तोहरेन सब खातिर लाई सड़िया, देख लिया, तोका जौन पसंद होई लइ लिया, और का? देखा भैया, नहीं तो देखा, हमार भाईवन कितना हरामी है। मेहरारू खातिर का लाए रहे ना, देखो कि नहीं, हार ओर लेके आ रहे हैं ना, हमरे खातिर साड़ी लेके आए हैं 2 रुपये का। मऊ साड़ी ना लेबे, जौन अटैचिया लाए रहे ना, वही लेबे। तो का भैया, ये सड़िया देबे का, और कुछ ना देबे? हम तो वही नहीं। लइ ले बहिनी, का चाही तोका? का चाही तोका? कौन कमी है? का चाही बतावा? हाँ रे दतुली, मांग ले। का तोहरे मरे जर जियात है नन के? सबके खातिर रहत है। अब का अम्मा, ऐसे का बोलत हिया कि जर जियात है? हम तो कहत ही का लेबू बहिनी, बोला। वह तो अम्मा, हम थोड़ी ना पीछे हटत ही। बोला का चाही? भैया जानते हैं, वो जौन अटैची लाए रहे हैं, हमका बहुत नीक लागे है, हम इनका दे दे ओका। बहिनी, ओका तो तोरे भौजी हरे लइ लिहीं, कोनो और चीज बोला। देखा अम्मा, देखा, झूठी बोला था कि हमका ई दे दे, ऊ दे दे, का चाहिए तोका दे देत ही। अक्खी अटैची मांगे तो ना देन, अक्खी हार मांगे तो ना देन, अक्खी 2 रुपये की साड़ी हमहू ना लेबे का, ना लेब, का करी, का ले। हमका झुमका लगना, हम ना जाने, बनवावा हमका एक की। अरे बहिनी, अबहीं आए बम्बई से, इतना खर्चा पानी होइ गया है भाई, अब जाब बम्बई से फिर आउब तो लइके आउब तोका झुमका। अरे दहिजरा पुतवन तोकरे ऐसे जर जाए, बहिनी के दे खातिर तोनन के ऐसे ना रहे। हाँ, मेहर खातिर लेके आई है बस। गरिया अम्मा, गरिया, ऐसे करत है ना हमारे भाईवन, बहुत हरामी है। अरे अम्मा, सही कहत ही, गरियावा जिन हमका ऐसे। एक तो हम लादे लादे थक जाते हैं, रुका हम नीचे रखी तो बताई। का भैया, ई बनारसी साड़िया केकरे खातिर अटे, ई वाली साड़िया केकरे खातिर अटे? सब ये नहीं सब खातिर लाई, जौन मन का तौन ले ले जा, लेकिन ये सबको ले तो देखा तोहा गुस्सा ना सब। अरे नीलक माई, का हाल चाल बा? बहुत दिन बाद देखानू। हम तो इतना दूर से हेलत, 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 हेलत परेशान हो गए। अरे बहिनी, सब ठीक है, बहुत दिन बाद देखानू, का बात है? अरे एमन मोना तला तब तो बताई, का बात है? अरे बोला हो, का हाल चाल बा? ए, ऊ हमार बेटौना ना धर ले है, तो मत पूदा है, तो तली आओ तनी ते। अरे हाँ, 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 वही माँ दतुला बहिनी आ रही है, बताई ही कि तोरे घर में पूजा है, यही बरे जाए के है, तो हम कहे ठीक है, चली जावा, माँ का है। तो कब है बहिनी पूजवा? कब है पूजवा? ले ऊ पलथो है पुदवा, तो तली आओ तनी ते ठीक ठाक से होई दे। हाँ, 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 हम चली आउबे, टेंशन जिन ला। अरे बेटवा, तू दू दिन तब आई गया बम्बई थे। काकी गोड़ लागत ही। अरे काकी गोड़ लागत ही। परसों आए हम भैया, आए हैं परसों। अरे बेटवा, बहुत थाली ओली ले आ, ताए बरे थदिया ले आई, बेटा जाता है ता। अरे नाई काकी, का बेचे वेचे ना जाता ही, एक बहिनी हरे खातिर लाए रहे, माई खातिर लाए रहे और अपने मेहरारून खातिर लाए रहे हैं। अच्छा, अच्छा बेटवा, ठीक है, चला ठीक है, आज भले लाए ले हा। अरे काकी, तुहूँ पसंद है, काकी लाई लिया। नाही बेटवा, जब तो पता तो ना है, हम ता आई ही नाही। देखा भैया बहिनी लोग, गाँव के सामने अच्छा दिखावे खातिर कैसे कहा था कि ले ले तुहूँ, जैसे लागत है कि सब जनी हमका दइन देत ही सब जनी, एको साड़ी ना जाए दी हम। तो हम चली ता बहिनी, हम ता अब तो तली आओ और का। हाँ, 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 जा, जा और का। जा जल्दी, नहीं मन बदल जाए, का साड़ी लाइन नहीं है। दतुला बहिनी, तू तली आओ। अरे हाँ काकी, हमार नहीं घर है गया, हम तो सबके घरे जाई जाए खाबे करब, ओमा का है। हाँ, हाँ, बत्ता, तली आओ। तई बेटवा ले, तला तही। हाँ, जा काकी, जा। आवा कर एक आध दिन फुर्सत में घूम जाता नहीं कि बैठा था नहीं कहीं इधर। हाँ, हाँ, बेटवा, अब टाइम चलता है ढले में, तो ई बले टाइम ना है, अब टाइम ला दे तो आऊ। हाँ, हाँ, ठीक है। का हो बच्चा रे, हमरे खातिर दे खातिर कुछ ना है, तोनन के देता है, दूसरे गाँव भर के साड़ी बांटे खातिर लाए है का? हमारे खिला ली है, कम थोड़ी ना हो जाए, और कहाँ लेबे भाई बेचारो, चली गई। देखे माँ, देखे, हमरे खातिर कुछ ना रहते नन के, सब जजिया से, और दूसरे खातिर दे खातिर सब कुछ रहते। अरे वाई वाई न लोटी है। का दतुला बहिनी झगड़ा लगावत हू फालतू में? देखे माँ, हमको झगड़ा लगा का था, हम झगड़ा लगाई, हम सही में चल जाबे ससुरे। आ तू रहा बच्चा, का कर ली है नन? कुछ ना कर ली है। अबे हम कमाई थी, हमारे तो बापा कमात हैं, ये का कर ली है? ई बरे तो ये अम्मा नहीं, तुम चली आई थी, इन्हन के मोहे रही ना। अरे का भा भैया, अरे काहे बोला रे, का काम है? अरे भौजी, तू आई हो? और ललका दखिनहा कहाँ रह गई? उन्हों को बुलाया उधर तू। ये सड़िया लाई, काहे सबको पसंद कर ले जा, फिर बाद में मगजमारी ना होई। हाँ, हाँ, उन्हन आवत ही है, तनिक बर्तन धोत रही, कहीं बर्तन धोई के आवा। चलो ठीक है, आई जाए, सबको खोला। का भौजी, काहे बरे बुलाए रहे हो? सड़िया अम्मा हरे लिही कि ना लिही अबे? हाँ, अम्मा हरे ले ले हो तो हमइन सबको ले ली फिर। हाँ, अम्मा हरे पहले पसंद आई जाए तो, दतुला बहिनी के पसंद आई जाए तो हम सबको लेबे। डाइन अस, जौन चीज के अम्मा हरे से पूछे के चाही, ओका ना पूछिए, साड़ी खातिर पूछती हैं। अबे अम्मा हरे ना पसंद करे हैं, अब बता दे भैया, तू सबका कौन पसंद है, सबको ले ले भैया, हमार टेंशन खतम होए, कब से लाइके घूमत ही हम सबके। हाँ, बात सही है, अब बार बार ना खुले, जौन खुल गया, खुल गया है। हमका भैया रे जी, हमका गुलाबी दे दे, हमका गुलाबी बहुत पसंद है। गुलाबी कलर हमार फेवरेट है, हमका वो दे दे, हम उहे पहिनब। और हमका वो ललका जीजी के बिचवा जौन वो गुलाबी है तनी के, उहे कलर वाली हमका दे दे, हमको उहे पसंद है भैया, उहे हम लेबे। हाँ भैया, अगर तोका सबका एतराज ना होए तो हम उहे नीलाकी ले ली, हमका नीलाकी पसंद ही है। हाँ, हमार नीला नीला अच्छा लागत हमका बहुत, हम उहे पहिनी थी तो उहे ले ली। तो ले ले ललका दखिना और भौजी, और फिर ओके बाद दतुला बहिनी और अम्मा ले लीहैं। हमका उहे दोनों गुलाबकी और नीलाकी दे दे, हमका उहे पसंद है। जब दतुला बहिनी तोका उ पसंद है रहन तो पहिले ले ले तू, हमरे सबके पसंद करे के बाद काहे लेती है? तो का बात सही हटे, हम सबको पसंद कर लीन तब लेती है, पहिले तो लेबे ना भऊ। अरे दतुला बहिनी, जब तोका पसंद है रहन तो पहिले ले ले हो तू, हम सबे आए तबे पसंद करे के रहन का तोका? और सब कलर अच्छा है, वो ले ले। देखा भैया, हमका देखो तो दे दे उहे तीनों, हमका उहे चाही। और चाही जौन मन कहे तौन जेका देखो दे। ना देखो भैया, कोनो बात ना, हम लेबे ना करब, कोनो बात ना है। अरे नहीं, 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 दतुला बहिनी तू ले ला, भौजी ये दूसर ले लीहैं। हाँ बहिनी तू ले ले, हम सबको दूसर ले ले, बहुत का। हाँ ले ले, तोका पसंद है तो कोनो बात ही ना है। देखा भैया बहिनी लोग, हमार ननद कैसे हैं? अरे जीव के काल हैं, जीव के काल। हम जौन पसंद करी ना उहे लेइहैं। अबे तक उनका कुछ ना पसंद आवत रहन, अब हम सबको बोल दीन तो सब कुछ पसंद आवत है। हमार जियरा करत है तो हम तो चराई दी सब सड़िए फाड़ डाई, हम देबे न करी इनको एको, लेकिन हम का करी? हाँ, हमार पति देव कहिए कि ऐसे वैसे करती हैं हमरे बहिनी के। वो एक ही जौन हरवा ना दिन जानते भैया बहिनी लोग, यही बरे आता इनके नाटक चालू है। इनके ये हमेशा का आदत है भैया, तो सबको वो जिन करत जाए, जौन हमको सबको पसंद रहा तो हमेशा ले लेती। यही बरे हमरे लागत गुस्सा इनके ऊपर, लेकिन जाए दे, ले नहीं ना, ना दिए ही, और का चाही। अरे का हो बाजी, अरे काहे बोलत आहे सब जनी? का बोली बहिनी, जौन अब तोहार पसंद है तू लाइन ले, और का चाही? और का तोका जौन पसंद है ले ले, अब हम सबको अब जौन बचे तौन ले ले वही में से। हाँ तो चला, हम आदत पसंद कर लेस तीन थी और ओका अटैची दे दे लाइके। ए ललिता, जौन लाल लाल अटैची लाए रहे, ओका दतुला बहिनी के दे दे भैया, मांगत ही है, नहीं तो गुस्साई जइहैं। अरे ललकी, हुआँ तो हम कपड़ा उपड़ा भर लिए अटैची में, कैसे दे दे दतुला बहिनी का? अब चली कपड़ा निकाली तो दी इनका, ये ना कि दूसरी बार ले ली, हमका चाही तो हो चाही। अब जिद करत ही ना, अपने ससुरे जाए, नैहर में बसे रहिए। देखे अम्मा, देखे, फिर शुरू होइ गई इनका। अरे काहे अम्मा, अरे तोहार कमाई खाती है कि तोरे भतारे के जौन चली जाए? अरे अम्मा, हम ई ना कहत रहे, ले ले दतुला बहिनी, हम मना ना करत ही, हम दे देबे। देखा भैया बहिनी लोग, हम जौन पसंद करे ही उहो ले ली सड़ियो, अटैचियो हमार ले ली, हम इतना अच्छे से भिड़ाए रहे, सब ले ली, आई के यहीं रहत ही, पड़ी रहत ही, ना अपने घरे में जाए रहे, सब कुछ हमार ले लेती। अबे बीच में हार मांगत रही, हार दे दे भैया हमका, सब कुछ इन्हें दे दे बस। देख नहीं ये बतावत रही भैया बहिनी लोग कि हमार हार मांगत रही दतुला बहिनी। अरे का भा जुल्फा, काहे मुँह देखाती है, का बात है? कहाँ अम्मा हो मुँह देखत है, वैसे मुड़ो मुँह कर रहे, कुछ देखत उखत ना है। हाँ, ठीक है, फिर हो गया फैसला, सबको जौन मन कहे तो ले ले जा, अब ज्यादा बोलत जिन जाए सबके।